सेठ जी के गलिया हो, बाजे ना पयलिया। खिसियान दुलहिन दही अपने से खाए। कब से बेटवा पता न का करत कहाँ बाटइ। आन के दुआरे जाके न कही तैयार होइ जाई, टाइम से जाई, दोंग लियावे के बाटइ है, ई बेला हउवे जाए के। का माई? का? कैसन चिल्लाए लागत है इतनी जल्दी? आन के दुआरे जाए के तोहे दोंग आने, समय से जाबा कि बेसमय के जाबा? अरे तो का करी, गन्हाए लागी, कपड़ा लत्ता पहिने थे, तैयार होत रहे ना। तैयार होत है। हाँ, पहाड़ टूटे लागत है, इतनी जल्दी कहे लागत हो। जानत हया? हाँ। इदाई बिदाई थोड़ो, चाहे जब पहुँचबा तब बिदा कही, सैती क बात बा, दोंगा हउवे। हाँ, तो सैती क बात में जात है ना, कपड़ा पहिन भा, तैयार होइ गई, पैसा ले आवा। उहाँ से चार मनई इंतजार तोहार करत होई, आवइ, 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 तू ई बेला कइ दिया। हाँ, तो जानत हऊ, तैयार होत रहे, पहिन भए, तैयार भए, पैसा लावा बस। पैसा लावा ना। हाँ। तोरे खाता में पैसा ना आइबे, हमसे पैसा मांगत हा। खाता, अब खाता में से पैसा निकले? हाँ, खाता में से पैसा निकाल ले, जा ले ले। धरे हो कैश तो निकाल दे दी ना। नाहीं धरे है। नाहीं धरे हो? नाहीं। तो चला ठीक, तो मिठाइया कितने लेबे? ले लिया 2 किलो। का छेना ले कि मेवा वाली इमरती ले ली? नाहीं, इमरती जिन लिया, बर्फी ले लिया, जा। बर्फी ले ले? हाँ। कितना लेबे? 2 किलो। 2 किलो। हाँ। तो तब चली हम? हाँ, जा। चला ठीक बा। गएन, अब दुलहनिया आ जाए, हमहू दोहा सोई जाबे, अंदर करे, आपन देखे ताके, हमरो जीव छूट जाए रोटी पानी से। चली, चली कुछ इंतजाम कइ लेई। अरे बिट्टी। हाँ भौजी बोल। अब तक तू हमरे बारी ओर ना डिजाइन उजाइन बान्हे आवत, सादा ही सादा हरदम बान्हे रहतू। अब तोहार छोटकी नइकी भौजी आई हैं, इतना सुंदर सुंदर बार बान्हिए कि हाँ देखते रह जाबू। हमहू कुछ आराम रहे, सपना सजाए है। अरे भौजी, हमके त आराम रहबे करी, और जौन ना सीखे उहो सिखाए दी हमार भौजी। अरे बहनी, अब तो सूत के उठी रहा तबे हमका चाय मिल जाए बिट्टी, नाहीं त सूत के उठी तुरंत दांत निपोरे बूढ़ा बूढ़ी बैठे रहे, मुँह बाय चाय आए, सूत के उठी जाए किचने में लपटी आए। अरे भौजी, मिले। सबसे बड़ी दिक्कत तो हमके होत रहा ना, ककही लेके तोरे पीछे पीछे, "ए भौजी, हमार डिजाइनिया वाला बरवा बांध दे, ए भौजी, हमके लेट होता।" तू अरे बिट्टी, हाँ देखा, गाड़ी आए कि गाड़ी हाँ, भौजी, चल नहीं कि भौजी आए, हाँ, हाँ, तो जाती, बाद में काम होए। अब मजा आए। चल, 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 चल। अरे अम्मा, छोटकी पतोहिया जैसे हमरे के यहाँ कूदत रहो, वैसे हो जाए। चल माई, चल माई, पकड़ ले। चल बहिनी, चल, चल। मार तू कलइये जा, तू वहीं दर्द उतर तू। भौजी, तू चाहत ही माई के गोड़ हाथ टूट जा। अरे माई, तो नाने कहाँ है करे भाई, एगो हमार कब से परेशान होइ गया, गाड़ी में खड़ी बाटे है। अरे बेटवा आए। हाँ, खोला, कब से? गड़िया खोलबा? हाँ, गड़िया खोलब। खोला। अरे तू रहा दे तन गड़िया छुए। अरे तो छुई दे तो का होई, हमहू तो छुई सकित ना का दाएं। तनके नेक चार चढ़ाई त। नेक चार तो देता ही है, यहाँ से ले ससुरारी तक। चल बेटी। पहले आरती उतार दे। माई का कर गेटवा खोल दी पहले। अरे दुल्हनिया के बाहर में उतार खड़ा करबू कि गेटवा खोल? ठीक बा, पहले आरती उतरा हो, माई उतार दे। आवा दुल्हन आवा। अमवा महुलिया का टेढ़ी मेढ़ी लकड़िया हो। तेही बीचे मालिन बनावथिन देवाना। दे भौजी जला। ओ दुलहिन ननद उतारी तोरी आरती हो, ओ दुलहिन ननद उतारी तोरी आरती न हो, जूता चप्पल संच के तू रखू हो दुलहिन। माई तू जलवा चढ़ा दे। करे माई, भौजी के लइका रोवत रहा, भौजी चली गई, अब हमरे गनवो ना आवत, कवन गाना गाई? ओकर लड़के रोवत बाटे, चला, जवन आवे उहे गावा ना। ए बेटवा, हे सुन, इहाँ आवता। का रे माई? इतना गावा ना, तू गावत हमार इधर ही आवा। अभी बताओ, हम जवन है भैया उतारत गाना गाबी तो, लेकिन तो नाने तैबो ना करा, तू बेचारी कब से घामे में खड़ी बाटे। तो का तोहर फोटो खींचा था कि अपने भाव के उतार में गाना गाए रहा, चुम मार के गावा जाना कि ना? चला बेटवा, चला, तू ही गावा। गावा। गाई? हाँ। और मिलौबी ना सथवा? हाँ, मिलाई ले, मिलाई ले। गावा ना पहले। चल ठीक, गावत है। हाँ। धीरे धीरे पाँव धर दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव रखना दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। छूट गए मम्मी पापा, छूट गया मायका, छूट गए मम्मी पापा, छूट गया मायका। आई गऊ ससुर जी के गलिया हो, बाजे ना पायलिया। आई गऊ ससुर जी के गलिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। छूट गए भैया भाभी, छूट गई बहना, छूट गए भैया भाभी, छूट गई बहना। आइ गऊ जेठ जी के गलिया हो, बाजे ना पायलिया। आइ गऊ जेठ जी के गलिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव रखना दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव रखना दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। कांस पितरिया करिहैं नवा कोहबर, अइहैं नवा कोहबर। अरे बाबा कर चला धाम रे। ठड़ी जगावा दुल्हन के माई कवनी देई, चाची कवन देई। अरे उठाओ दुल्हन भए भिनसर रे। दुल्हन चल दाई गुड़ जुठा लता, चल घरे में। उठावा, जुठवावा हो, ननद के था कहा तो। जुठवावा। अरे रानी जुठवाओ तू और ऐसे। खिसियान दुलहिन दही अपने से खाएस, लजाए दुलहिन दही अपने से खाए। सासु के लजाए, ससुर के लजाए, सास के लजाए, ससुर के लजाए। खिसियाए दुलहिन दही अपने से खाए, लजाए दुलहिन दही अपने से खाए। का हो भौजी, खाई लू, ऊ लपा लपे, कहली ना कहू के खियावा। ले चला, बिट्टी ले चला। चला भौजी, चला अपने रूम में, तोहार रूम पहले से हम तैयार करके रखे है अच्छे से, जैसे तोहार सामान आल वैसे तुरंत सेट कर दे है की। हाँ, एक ही बूढ़ के माली वाला सेट करवाए हैं, चला। आवा चला। कुल तो होई गवा, मुँह जुठारा उठारा, पता ना कहाँ रह गए ना हमरे, कब आई हूँ। मलकिन। आ गया? हाँ, कब से हम इंतजार करत रहे, जान ले बर्दाश्त ना होत रहा, जितना समय बीतत रहा ना, हमार उत्सुकता और बढ़ी जात रही। अच्छा। हाँ। कौने बेला अगोरत रहे, तू तो दिखाता ही नहीं रहा। अरे, अब तो आई गए, हमके रो उतना अंतर क्यों? नहीं, रोइब तो मेकअप ना खराब हो जाए। अच्छा, अच्छा, तो हम वह कहे चाहते, रोवो जिन, आराम से खा पिया बनी रहा, ताकि जे भी मुँह देखे आवे ने, कहे, "हाँ, गुड्डू के मेहरारू हो।" और का? ये पहले ज्यादा सुंदर लागत हो तो। सुंदर ना लगा तो से बिया करे ही त। अच्छा। कुल तोहरे भाभी से नीक हई, यहू जान ली है। चला, निक तरह हई के चाहे, ताकि हमार भाभी देख के जरे तो हैं। ऐसे काहे बोलत है? अरे, बहुत लगावत है, सोचत ना हम सबसे सुंदर है, ये भी देख कहत है। अच्छा। हाँ। हऊ जौन करिया के रहिन का हमें आने के रहिन? हाँ, बहिन तो पकड़ू है, हमार भौजाई हो, अपने आप कितना लगावत है ना, सोचत हम ही कि भी सुंदरी है। लेकिन ऐसा ना करे के चाहे। हाँ, ऐसा न करे के चाहे। और ये कहत है ना, कौनो चीज घटे टाइम टाइम पे बताऊ, हम लिया के फटाफट दे देवा करब। ठीक बा। हाँ, खाए पिए में एकदम नंबर वन रहा। ठीक बा। हाँ, और एक चीज और बताई। का? घरे से बाहरे तोहे ना निकले के बा, ठीक? हाँ। ये बेटे पर रहा करा। अच्छा। हाँ। हाँ, हम यही बैठ जाब, कहीं जाबो नहीं। हाँ, यही बैठी रहो, ठीक? हाँ, और अगर तू खाबू पीबू ना, तो हम रिसिया जाब तोहे। ए देखा, रिसियावा ना करा करा, ई जान ला हम मम्मी पापा छोड़ के आई तोरे भरोसे। हाँ। हमसे रिसियाई जब तो हमसे बोले के। नहीं, नहीं, हम रिसियाब ना तोसे, ठीक? वैसे और ना तू टाइम से खाना पीना खाए जाओ और केहू के भरोसे मत रहा करा। पागल हो तो माई बाप केहू के साथ ना देते। हाँ, हम अपनो खाब और तोहू के लिया के देब। समझत हो कि ना? ठीक। हाँ, गहना वहना जवन चाहे ना, तो एकदम पूरा बताओ। अच्छा, कथी गहनवा वहनवा कुल निकाल के दे दी मम्मी के, का रखे बिना? पागल है का? कितना भी अलमारी बा? अच्छा, चबिया कहाँ रखा हमरे अलमरिया के? अलमारी के चबिया? हाँ। तोरे बैगिया में ना छूटा होई। जा देखा, जा देखा, कौनो अटैची लाई न ले। जा, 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 उठा, उठा, जा। ठीक, ठीक, ठीक। चला, भगवान करे कुल अच्छा अच्छा होत बा। दुलहिन। हाँ मम्मी। सही से बैठ जा बेटा, वो कह रहा चाबी भी ना ना। हाँ, चला गए बाजारे, चाबी हम लेके आए हैं। बैठा, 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 हला चाबी ला, बैठ जा आराम से। बहनी, अच्छे से आपन रहू, अपने जेठानी की बहिन समझा करा, अपने नंदे का आपन बहिन समझू। और सास के महतारी समझा करा, समझू? अपने ससुर के बाप समझू रनिया, और आपन घर दुआर जैसे तोहें फर्ज हव, नैहरे ससुरे जनते हो, तोहर भौजाई कुल करते ही रही होई। आपन नैहरे ससुरे आपन घर मेंटेन कर रखा, खाना पानी किचने में चले जावा करा, अपने जेठानी के साथे हाथ बटाई लेवा करा रनिया, जैसे फर्ज हो वैसे करा करू, जानू? ठीक बा। हाँ, अपन टाइम टाइम से खाई नहाई लेवा करा, केहू कहे के ना पड़े। हाँ, सब अपने अपने काम में बिजी रहत। बेटवा अगर बजारे बई आवत होए। रनिया, तू अपन आराम करा, हम जाई कुछ कई धैले। ठीक। हाँ, बैठा, जात है। चला, जना सास ससुर सब नगद नगद हैं, अब त हमार घर बस जाए, जवन सोचे ना रहे तवन ऐसन। अरे बाबा, मलकिनिया कहाँ गए हो? के बजे? 10 बजे का? अरे मोरे माई भाई, ये तो 6 बजे, तो कहाँ चली गई? चली तनिका देखी बाहर होता। किचन में झाड़ू लगाई दे, अपने रूमे में झाड़ू लगाई दे। कहो मलकिन, तू एकदम पागल हो गया हो का? केस तनकत है? काहे ना दनकी? अरे भाई, 6 बजत बा, तू उठ ही गया हू इतना ठंडी पाला में। के कहे रहा तोहैं? अरे घर दुआर माने साफ सुथरा न रहे। अरे तो घर दुआर बा के हम साफ कइ लेब, एक तोहार देखत हऊ ननद बा ऊ न साफ कइ ले। अरे झड़ुआ तो मारत ही, हथवा थोड़ी न खियाई है। बे, एकदम तू पगले हऊ, हम चाहत एकदम तू हमार रानी बन के रहा करा, लेकिन तू समझत ना हऊ। जा मनई में अपने रूमे में जा बैठा, छोड़ा। सोना ये शरीर तू अपन लागत माटी कइ देबू। बैठा हमारे। कितना नीक हमार आदमी है, एकदम सोना जैसे, एक्कौ काम ना करे देतेन, करत रहा, आ इहर रख दे, ओहर रख दे। भगवान ऐसे ही तू हमरे ऊपर कृपा बनाए रखा। मलकिन। का हो? ले चाय। इतना प्यार माने तू हमसे करत है? तो हमारे डार्लिंग हो ना, ले। दा चाय, तू पिया कि ना पिया? हम न पियब तबो चले, लेकिन तोहे नागा न होए के चाहे। चहिया पीबू न और तनिका निखार आए। ला तनी से पिया। नहीं, नहीं, पगला जिन। नहीं, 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 तू नहीं, पिया। नहीं। पगला, पिया। इतना प्यार करत है भगवान, केहू के नजर न लगे। नजर कैसे लागे? नजर लागे तोहरे लागे और केहू के ना। हाँ। और बतावा। हम ही कहा था ना, डांटे वाला रहे तेज से तोहैं, लेकिन तू हमरे दिल में ऐसन हऊ ना, सोच पे झटका लग जाई। हाँ, हाँ, कहा था ना, आज तो तोहैं हम छोड़ दे, 6 बजे उठू है, लेकिन बिहान से अगर 10 बजे से पहिले उठू ना, तो तड़ाका लगाई देब। अच्छा, कहा थई। हाँ। एक गीजर लगवा देता, काहे ना? काहे? का हो गीजर? मने उ गरम पानी हो जात है। अच्छा, किचनवा में? हाँ। किचनवा में कि नहनिया में? नहनिया में। हाँ, तब? किचनवा में लगवा देता, काहे ना? हमके लागत तोरे नैहरे ना बा का, जनतू ना तू। का बताई, अब तोहरे यहाँ कुल तू हमें शौक पूरा करत है, तो ये कुल न करबई। हाँ, हाँ। अब तू ही हमार शौक पूरा करबा। हाँ, एकदम। और का कहत रहू? अब कहती लगवा देबा, त हम 10 बजे नहाई, चाहे 11 बजे, चाहे 12 बजे, ठंडी तो न लगे हमके। अबहीं के सही कहू है। ठीक, हम गीजर तोहरे बिदा लगवाए देत हई, एकदम गरम गरम कइके और नहाओ। जानत है, ठंडी लग जाए तो सुकुड़ जाबई। सुकुड़ न जाओ, तोहार ब्यूटी बेकार हो जाए ना। सही कहत है। हाँ, तब हम जाई तनिका कुछ खेते में काम कर ले। अब कल से याद रखू, 10 बजे से पहले उठो जिन। हाँ, तू तो जाबे करबा खेते में, जब मन करे तब तू चला जात है उठ उठ के, हम अकेले ही घरे में रहित है। चल अच्छा ठीक है। आज से कमो उमो बंद कर दे, क्या मन कहत है, बेरोजगार रहा तब आवत, लेकिन अरे तू नाही, साथे तू काम धाम बंद कर देबा त कैसे खर्चा पानी चले? हाँ? तो बाबू तो नौकरी करत है ना, छोड़ा। चला ठीक। आज से हम ड्यूटी जाब बंद। ठीक बा। अब खाली ई बतावा, तू इतना सुग्घर के मेहरारू छोड़ के बहरे बहरे बार बार लगा रहबा, हाँ। त हमार का होई? अबहीं पॉइंट वाली बोली, ये हम सोचत रहे, लेकिन हम कहे अपने मालकिन के तनी मना ले लेते। ठीक है। ठीक। हाँ, आ कल से कै बजे उठबू? 10 बजे। जाई? जा, आज का बनता खाना में? चला, जौने बनत होई, वहाँ आइबे करे। नहीं, आज हमार दूसरा कुछ खाए के मन करता। मैगी खाबू का? नहीं। हैं? आलू का पराठा। चला ठीक है, हम तोहे आलू पराठा बनवाई दे। तनिका बाहरे कुछ बा काम आई गए ना। और ई कहती ना, हाँ। तनी हमें रूमवा में एक ही गरम वाला जो मशीनिया आवत है, हाँ। वही लगवा देता। अच्छा, ब्लोअर। हाँ। तो ऐसे बोला करा ना। और एक ही ऊ मंगा देबा हम लोग ना। का? जो चोक के ऐसे बरवा फरा फरा उड़त है। अच्छा, ये स्ट्रेट करे वाला। हाँ। हाँ, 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 स्ट्रेट वाली मशीन। एकदम, एकदम। डार्लिंग, जौन तू कहबू, कुल मंगाई देब। ठीक, हम जाई? जा, अच्छा, लेकिन जल्दी आया। ठीक, ठीक। हंसा तू ना, मना का छड़वन करी। चली देखी जल्दी हमार सास कहाँ है। साला पानी उबहत उबहत हाथ गोड़ पकड़ हियाँ पकड़ लेस, और घरे के परानी अइसन बाटेन कि देखाई नाहीं परेन खेते में कि पानी दानी कम से कम धई दे। साला भूखो लग गए, चली पहिले खाना खाब, ओकरे बाद कुछ होए। ए मलकिन, मलकिन, कहाँ चली गई? जौन है, ई पियास लग गई, भूख लग गई, ओकरे इतना नाहीं समझ में, खेते में से आई हैं, कहाँ जइहैं, कैसे पानी दानी मांगिहैं? मलकिनिया, करे मलकिनिया, खनवा लेके निकली। अब कब से ये बैठा है पानी खाना बिना? लागत भैया बुलावत है का? भाभी भी कहाँ रहि गई? चली हम ही दे देई खनवा। पता न कहाँ रहि गए, नाने पानी और खाना कब से ससुर हम मांगत है, यो मरे आवा जाए इनका हम बताई, जौन है। हम बैठा है कब से। हला भैया। धइ दे नीचे बा, कहाँ गए नाने? नाहीं पता। कहो, कैसन हमार मेहररुआ बहरवा आइ बा? बड़का भइवा हमरे एकदम बेकार हौ का? ये बहरवा बोलाए बा। चली देखी त। ले भैया, धोत रख। रात, रात हम ले लेबे। खनवा नहीं है? करे हे, एकदम पगला गया का तू? तेरे तनिको दिमाग उमाग बा? जेठाऊ के सामने मुंह खोल के खड़ी हो गया, वो पानी लेके आओ बारे। मना कर रहे, मैं तो क्या मना कर रहे? ए! ले अंदर। हमसे यार सुन, अगर दुष्ट कहीं के। सुन, सुन यार सुन, तोर भौजाई ना रही, अगर पानी मांग ले, लेके चली आए, कौन बजा कह दे? भैया, ना उचित ना हो ना। अरे हम कहत है कि अगर घर में ना निकेव, पानी ले आके दे दे, तो कौन बजा कह दे? ना है, उन्हें लिया के दे ना। पानी न दे? ना है, वो पानी क्या है दे? पानी, अरे, पानी। अरे अगर घर में केउ ना अरे केउ ना रहा ये तो ले। बात ये तीन दाईं दोहरवावत है, अगर कौन जवाब दे, अगर घर में केउ ना है, पानी लेके दे, कौन बजा कह दे? तो पानी लेके पी ले, घर में ना बात है। पानी लेके पी ले? हाँ। तोर भौजी आई रही जब तो छोट छोट रहे, कैसे करत रही हो? भैया देखा, ज्यादा हमसे बहसबाजी ना। हाँ। अब जितना रहा उतना काम चलावा करा। मतलब पानी न दे, तोर मेहरारू अंग्रेज है। अरे अंग्रेज के कहा था? हम कहा तोर मेहरारू अंग्रेज है, पानी न दे। ना है तो हमारे मेहरारू की इज्जत हो ना। अच्छा, बाकी हमार मेहरारू तू रही है। अब देखा बड़ा भाई, ढेर न बतियाई तोसे। हाँ, हमार मेहरारू बारे न निकरे, न निकरे। हमरे मेहरारू की इज्जत थोड़ो रही है, अपन मेहरारू ताय तोप के धरे रहा। तो तावा तोपा न के मने करे तो है। तावत तोपत तू, हमार मेहरारू जब से आए तब से ससुर को सबके बने खिया बहन। हमसे झगड़ा ना। हाँ? हमसे टटिया जिन। टटिया जिन। पानी मांग ले तो मेहरारू के अपने चबुआ था। पनिये तो लग गया रहे, का जानी का बउराई जाते। कहो, तोरे समझाएब ना समझ में आवत बा का, हैं? पनिये तो लग गया रहे, और कुछ नहीं तो दे नहीं दे रहे, इतना बउरात है जवन। बउरात है? हैं? नहीं, केहू के सामने से डांट दे। नहीं, तू जेठौते के सामने चलबू, मुंह खोल के ऐसे खड़ी हो जाबू, पानी देबू। 36 ना तो 72 दाएं मना कर दे, बाहरे जिन निकरा करा, बाहरे जिन निकरा करा। हैं? अब गांव देश का आदमी वही कहीं जात हैं, तोरे समझ में ना आवत का? भाभी भी केहू जने रहबे ना करिन चिल्ला के रहा ना, वो लेके पी लई ही, लेकिन तोके बाहरे ना निकरे के बा, ना निकरे के बा। घरा में रह रह के उबिया नहीं जात रहे हम। घरे में रह रह उबिया जात हो, जवन इतनी बड़ी सिल्डिया टांगे आई, इतनी बड़ी टिबिया के देखे? तार बाबू आई है देखे। वहीं तक हाथ बढ़ावत रहे, चलुए ना होत बाटे। तेरी मोटवा के था विदा? कि कौन टीपे, कौन टीपाई जात रहा है? हला ला मोबाइल हमारा पकड़ा ला, युग युग देखा करा। 10-20 जीबी एम्मा आवत, जितना चाहबो उतना देखा करा। मोबाइल टीवी हाथों से चालू होता है, लेकिन बाहरे ना निकले के। अगर बाहरे निकलबू तो हमसे बुरा क्यों होए ना। और जौन थुम्मा गिरावत हूँ ना तो बड़का हम करवाई दे। सोचा रही कितनी ब्यूटीफुल, कितनी स्मार्ट हमार दुल्हन बन के अंदर अंदर रहा लागत, इनका टाइम पास ना होता। हाँ, मुगरा लेना क्यों बना लीन? समझे कि ना समझे? ठीक बा। समझ गए ना? अरे वाह, दुनिया चाहत हमार मेहरारू कितना पर्दे में रहा है और ये चाहत है कितना हम दिखाई देई। सब देखिए तबे न कहिए, हाँ, उनका मेहरारू अच्छा। हाँ, उनका मेहरारू हो ना, जो दुल्हनिया देख कहीं पूरा गाँव में गाय देथिन, तुम्हें बतावे की जरूरत ना बा। ठीक हो? ठीक। ठीक बा। हाँ, आँख जैसे धसाए वैसे धसाए के परी रहा करा। घरे से बाहरे निकरबू त फिर समझू कि ना? डिग्गी में धरे है कुल काजू, बादाम, मुनक्का, आराम से निकाल के पहले खा लो के जा। अरे, वो समझदारी ना बा। बड़ा भाई होइ गया, तनकर मतलब हो कि हमरे मेहरारू के बाहरे बोलाई ही। अब चलत ही अपने नईकी भौजी के, खूब निक के मैगी बनाए है, दे दें खाए ले हमार भौजी। देखा, कल काजू खियाएन, आज बादाम खियावत हन। भगवान करे ऐसे आदमी सबके मिलई। चाहत हन कि एगुना हई, कल का दुगना होई जाई, हचक के मोटाई जाई। ई हीरा हन। भौजी, ए नईकी भौजी। हाँ। हे देखा, तोहरे बदे मैगी बनाए है, तनकी खा के देखतू ना कैसन बना बा। नीके बना बा। अरे भौजी खाओ, बहुत निक बा। हाँ। खाओ, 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 चम्मच से खाओ। लाव दे हम खियाई तोका। तहूँ ना भौजी, इतनी निक के हऊ ना, तोहरे बदे हम स्पेशल बनाए खा। और भौजी, कैसन बा? नंबर 1 का बा। निक बा ना? ए भौजी, तू खा ला, हम कुछ काम धंधा कर लेंगे। और कौनो काम धंधा करे के हो ना, तो हमके बता देवा करा, कर लेवा करब, और तोहू तनकी कर लेवा करा, ठीक है? ठीक बा। हाँ, जौन ना आए, हमसे पूछ लो, हम बताए देबे। ठीक बा, ठीक। है ना? जाए दूसर काम कर ली। ठीक बा। भले चली गई। हटावा, मैगी निक लगत बा काजू का गे। जना चुराई देई का, एक आध मुट्ठी खात रही, लेकिन मैं कनो आई ना जाई। नहाई धोई भे, चल की नईकी दुल्हनिया झरवाई बन्हवाई ले, फैलाई दे कपड़ा झुराई जाए, खाई पी ले तनकिया। हे दुल्हन, दुल्हन यहाँ आवता, तनकी झाड़ बांध दा हमार, कंघी सीसर लेके आऊ। अरे दुल्हन आऊ रनिया, तई जल्दी आवता। का करी, जाई कि न जाई? उन कह रहे हैं बाहरे मत जाओ, ये ना अम्मा अंदर से चिल्लात हईन। चलत ही झारे देत हई। आवा हे दुल्हन, आवा तनकी झारा बान्हा त जल्दी करा, बहुत काम बा। हला अम्मा, के पकड़े रहा। तई जल्दी झारा दुल्हन, तई झार बांध दे दन से, तनके रंग लिया लगाए दे हमरे गोड़वा में। ठीक बा। आज का पढ़े रहू? हे भौजी। का हो देवर बाबू का? अरे माई कहा बा तनके 500 रुपये ले दी, यूरिया डाली त खेतवा ठनका जाता। माई? हाँ। माई तो ना पता कहाँ है हमें, जा हेरा। कहाँ चली गई, देखात ना बा। अरे यहीं आरी बगले होइहीं रची, अम्मा अम्मा कहा। कौने माई पूछत हा, नइकी कि अम्मा के? भौजी ने बहुत ढेर बोले लागू। दुल्हन, इतना अच्छा बार झारत हूँ ना, तनिको जनान ना झार दो। हाँ। लेकिन एक बात बताइए अम्मा। हाँ। तोहार बार अबे तक इतना मुलायम हो जैसे घोड़ा का बार। अरे दुल्हन, घोड़ा के बार बुढ़ाई गए, हमार बार अबे पाक ना है। इतना नीक, एकदम सॉफ्ट। हाँ। ढील उल त नहीं पड़ा बा? ए, ए, अंदर जा। हट। माई चल, चल बाहरे चल। का भा बेटा? केहू तोके ना देखाता? का भा, तनकी झार बांधते हैं त। और केहू ना नजर में आवत है? अरे पतोह लिया है तब कौने दिन रात बिना। कई दिन आए भा ओके भाई? अरे कई दिन ना बरवई झारत ना। तो बाहर तू अकेला ना झार लेत रहू, और एकरे पहले कैसे झारत बान्हत रहू? अरे जब मर गिरा सब। जब ना रहिन त ना झारत रहिन, अब आई गई हैं त झरबई बनबई करही, गोड़ रंग दे, झार दे, बांध दे, पतोह और का करत ही? ढेर मतलब मन तोहरो सबके बढ़ी बा। नाही बेटवा। 4 दिन हमार मेहरारू आई के बा, बस तोहन सब सोच हो कितना खटाएं गई ना। तोहरे इतना कष्ट होत बात है, मेहर देखे है, माल आरती उतार ले, हम नाई महतारी जा, जा। तू अंदर बाहर जा, जा। हाँ, न जा। हाँ, हाँ। इन्हें और केहू नजर में ना आवत, हमरे मेहरारू बा। जा, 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 लेके सेवा हम जात है। जा। जा। कौनो काम न करे देही। चला अच्छा करें, जो भी करें। हैं? बड़ी चोखाई हौ तू। करे तोहरे कुछ समझी में ना आवत बा का, हैं? रोज तो सोझे से बोलल, लेकिन आज टेढ़े समय बोलहिन के परे। काहे से ना, जब तक अंगुरी टेढ़ ना करिए, तब तक घी ना गिरे, तो ये जब तक हम टेढ़ ना होब ना, तब तक तू लाइन पाइबे न करबू। तू तो बाहरे मना करे रहे ना, उ तो अम्मा घरे में आके बैठी रही। काम तो काम, घरे और बाहरे से का होत है? चला ठीक हो, आज के बाद कुछ ना करब, एको काम ना करब, हिलब डुलब तक ना। हाँ। के बोलाई ले अब। हाँ, तो हमरे मन का रहा करा, जैसे कही वैसे करा करा। इतना समझावत है, तोहार नाजुक नाजुक कलाई बा, वहाँ हर बार हो जाए, तब ना समझत हऊ। एको हड्डी छटक जाए, ले चलब, हमें भर्ती करे के पड़ जाए। ठीक बाटे, एको काम न करब आज से ना। समझे ना? जब तक डांट न दे, जब तक तो हम लागत ठोकरिया न दे, तब तक मनबू ना। नाहीं तो रहा, चला तो ग रहा बजारे। उ आलू के पूड़ी के जगह मैगी खियावत जात हैं सब जने। ऐसी कुल तो हमें बतावा न, हम ओके दूर करब न। अबहीं का है तो चराई लगा बकरन मतिन। तो हम ही जाते बना के लेके आए, दे देब। लेकिन जैसे समझाए वैसे रहा करा। काहे तू हमार खोपड़िया गरम करत हऊ? आलू पूड़ी खाए के मन करत, केहू आलू पूड़िये ना बनावत बाटे। हाँ, आलू पूड़ी ना बनावत बा त हमसे कहू एको दाएं। समझ गए कि ना समझ गए जैसे बताए है? ठीक बा, आज से एक काम भी ना करबै, यहाँ से उहाँ ना कदम रखब। यहाँ से उहाँ ना, बेडे पर जिन हिला कर। ओए मरद भाई। चला, जिंदा बा। ठीक बाटे। हाँ। ठीक बा। हाँ। अब यहाँ से हिल गए तब तू देख। बस, अब हमार मन बा, अब अच्छे से रहबे। अब हमहू तान के सोइब, जेके जवन करे के होई कराई। हाँ। एक महीना बाद। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताएला हो, आवा बिताएला दुपहरिया बिताएला, नई झुलनी के छैया बलम। ए बिट्टी। हरिया। बिट्टी। भैया आ गएन बड़का। का भैया? ये रील बनावत हो बैठ के? नहीं भैया, सीखत लिए कैसे गाना गाई। अच्छा, चलो ठीक है, सीखत हो। हाँ। तो ये हमारे का बढ़िया से प्रेस करके एक धइ दू, साझे खम्मे जाए बा, हमारे मित्र के यहाँ शादी हो। अच्छा, बराते जाबा का? हाँ, बराते जाब हम। ठीक बा, हम देख। एक बढ़िया से केहू खराब ना हो चाहे। अरे भैया, अब तक ले धोए धोए देत रहे, बड़की भौजी तोहार नाई धोवत। हाँ। तो का खराब धोइला का? हमार बड़की भौजी ने, तोर बड़की भौजी, हमार बड़की भौजी रे। मतलब हमार बड़की भौजी तोहार मेहरारुआ। जी, तोहरे कबहुँ बोले कोई, अपने ससुरे तोहका खेद दे, त जाबी तब ठीक रहबी। चला ठीक बाटे, जब देखा तब ताना मारत रहबा। ताना मारत है, सहूर सीख ले। चला ठीक बा, धो देबे। कमो दे के जाना, तनो दे के जाना। का करी, सोचत है ना, माई के संगे कुछ काम कर लेही, बाहरे माई खटत खटत थक जाले, चलते गोबर गिदर करवा ली माई के साथे। और नईकी भौजी आइ गईले, मजे के दिन होइ गला, अब तो कुल करे धरे के चाहिए ओका। चली कह देही, वही धोई देही अच्छे से, आ प्रेस कर देही, आ हम चली माई के संगे हाथ बटा ले काम में। अरे मोरी माई रे माई, ये तो 11 बज गल, भौजी अबे सोइए ही बा, ज्यादा कुछ पिरात हो, यही से सोई बाटे, जगाए देही तनकी। भौजी, ए नईकी भौजी। का हो? ए भौजी, हम कहते कुछ पिरात उरात बा तोर? नहीं, कुछ तो ना पिरात बा। कैसन लेट ले सोई हो तबे? कातले भौजी ना, जानते हो हम घरे में काम उम करके तू लोग का हाथ बटा देइला, पर अब मन कहता ना कि माई के संगे कुछ काम कर लेवा करी। आ हई ना बड़का भैया के थोड़ी की कपड़ा आरला, एक धोए के प्रेस कर दा, भैया के बराते जाए के और बा। के धोए बदे नाई बा का? हम ही प्रेस करे बदे हई का? अरे भौजी, तू घरे में हऊ, तन्नी से काम बाटे कर दा, हम तनी माई के संगे जाती दुआरे, कुल घूर, मतलब गोबर ओबर बाटे, ओका फेंके के बा खेते में, जाई करवा ली माई के संगे। ऐसन ह, तू लई जा केहू आउ से धोवाऊ आइले, समझू? और जा धोई ले, धोए वाली नाई है हम, नौकर देखाती का, नौकरानी केहू कही का? अरे भौजी। अपने आदमी के धोइबे ना करती, इनका सबको चली कपड़ा धोवाई। ए भौजी, हम जानत ही कि तू नई नवेली हऊ, तू निक के हऊ, तोहर हाथ होत खराब हो जाए, पर कौनो बात नहीं, वॉशिंग मशीन में धोई दहू। वॉशिंग मशीन हम यहाँ से उठबे ना करब, पहली बात है। काहे ना भौजी? कुछ कम लागला का तोहरे? नाही, नाही, हमें कुछ लाग ना आवे तब कम ये मुंह चिओर के चली आई हऊ। मतलब भौजी सोचत है ना कि तोसे का कहीं होई, चल कइले भौजी, हम हो जाई बहरे करवाए लेही। ऐसन हवे, जाके केहू और के देख ला जानू, करे वाली काम ना है। जा यहाँ से। अच्छा, ये बतावा भौजाई, का? आखिर त आयल हऊ, इतना दिन होय गल तोहे आयल। हाँ। बाकी तू कुछु ना काम करतू त कहिले जाए द, नई नवेली बा, का करवाई। बाकी भौजी क दिन नहीं रहबू, आज न बिहान पुरानी होइबे करबू। आज होय गल तोका आए 2 महीना, अब तो पुरानी होई गयो न भौजी, अब कइ लेबा करा कमवा। काहे करी काम? नौकरानी समझ के रखे हो का? ए भौजी सुन, अपने घरे का काम धंधा करे खातिर कोई नौकरानी नाहीं होत। अपने जेठ का, अपने देवर का, अपने सास ससुर ननद का काम करे से मतलब बहबाई मिलेला जानी, और ऊपर से सेवा करे से ना पुण्य मिलेला। और घरे में ई सब औरत करे नहीं। ए बहिनी, हमें पुण्य नाहीं कमाए के बा जानू। कैसन है रे भौजी, तोर दिमाग सटक गल का? घरे में ना करबी का? कहाँ तो के का बहरे कोई लिया जात बा करे खातिर? काहे बाहरे करे जाई, काहे घरे करी, बैठ के खा भी ही ऐसा ही। अरे हमरी माई रे माई, ई त भौजिया लगत सेठिया गइल बा, एकर दिमाग घूम गइल बा, पगला गइल बा। हमें लगत भैया से कहे के पड़ी कि तोर मेहरारू पगला गइल, के ले जो हॉस्पिटल देखाव। हे भगवान। जा, जा, जा। आए हैं, यहाँ से पैर रखा तो हमार गोड़ ठंडा ना लग जाए, शीत लग जाए तब, और पेट से झरई लगई। लड़कियन पता नाहीं कितना कपड़ा गंदा किहे रहत हैं। धो बड़की भौजी। का बिट्टी? हम जनता ना रहे कि तू कपड़ा कचारत है, नहीं बड़का भैया कपड़ा रहले तोका दे देले होती, धोए देले होती। दे तू कहन धोए दे, का भा? अब का धोइबे करबू? गए है नइकी भौजी के लगे। तो का भा? हम कहलिए न भौजी कि जाई माई के संगे हाथ बटा ली, अब दू जने हो गल हउ जा, अपन घरे में के काम जौन अरे बोल तू जल्दी से, का भा? अरे भौजी, ओ हमका इतना झिनझिनाएस, इतनी बेइज्जती कइलेस हमार। का बात करत हऊ? कसम भौजी, तोर एकदम झूठ बोलत हऊ रानी। अरे भौजी, अरे चुप रहा, इतनी सुंदर भगवान कसम जानू। इतनी सुंदर नई नवेली दुल्हन बा। अरे सुंदर बा, ठीक है, हम कहाँ कहत कि ना सुंदर बा, बाकी हम एक कपड़वा झटक देले से होहरिया, कहत हम नौकर है सबकर का। अच्छा चला, बहुत तू नुक्की लगावत हऊ। ननद काठे ननद बिरावे मोई सबत सतावे, उहे हाल तोहार बा। नाही रे भौजी, बता आके तो हमारे, हम तोरे में ओकरे में का करे फर्क करी? वो ऐसे कहत रहले तब कहत ही तू। अरे ऐसे नु कहीं नहीं सकत, कैसे मान ले? जाए दा, ना मनबू मत माना। ए भैया कपड़ा ला धोई दू, यही रख देत हई। अब हम का करी, तू ही लोग के मारे हम जरी जाती, ससुरे बियाह हो गलो, चली गई तबो हम। चलो लड़के ना आए हो, रड़ियो मर जाबू होबे करे। अबे नई नई दोंगे दुल्हन आए बाटे, अबहीं से इतना बड़ा बड़ा कांड करे ले आगे। चल थई पूछी थे ना, देखी कैसे करत है। इनके सब साथे बहुत कुछ कहीं आवत बाटे। चल थई पहले पूछी ले दुल्हन, तबे कपड़ा धोए। ए दुल्हन, ए दुल्हन, उठ तू रानी का अरे सोई का हो तू आके कपारे पे चर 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 करे लगू तब से। सुने। का? दकहा सुने बिट्टी तू डांट झिटिक दिहू। अरे नाही, कुल झूठ झूठ बोलत ही, तुहू केहू बात पे विश्वास कइ लेबू तब से। कहत बाटी हमें छोटकी दुल्हनिया, छोटकी भौजी हमें मारे से, झटके से, कपड़ा धोए अरे नाही, ऐसन कोनो बात नहीं। रच्चस कपड़ा धोए के कह दे रहे थे। नाही, खाली इतना कहे, "ए बहिनी, चला हम आवत हई।" अच्छा, इतने क्या हुआ? अच्छा, हे दुल्हन, तनके चल तू किचनवा हमारे साथे कुछ तनके हाथ बटवाए ले तू। तहू बाटू, अबे किचन में चलब, हाथ बटावे लगो, हाथ में कुछ लग जाए तब? अरे लग जा, धोए लिहू सब ने निरमा से। नौकरानी नहीं है इनका काम करे वाली। अरे दुल्हन, ई घरे नौकरानी ना काम करतीन, हम तू के थबी ना है, अपन काम करब, नौकर बुरा ना है, चला। अपने नैहरे कुछ करे ओरे ना है, हमार माई एक ही कहिन कि हई बर्तनवा उधर ही उठा के रख दे, और सुनता ही मान, उन्हें मारे जमन हाथ खींच के जाके पेड़े पे लटक के रही। हे दुल्हन, तू पहलवान हो का, सबका मारत हो? हम ही के हाथ है ने, चला मनई ने हथवा बटवाए ले, हम ही तो हई थे, और के बा करे वाला? वो सब सासे, अरे वो सब सासे ननद हईन, दुल्हन हम ही तो हई है, हम बड़ी है और तू छोट हऊ, चला। अबे हम नई है, तू पुरान हऊ, तू जाके करा। नई के तो किचन में रहे के चाहे। हमें नाई रहे के बा। हे दुल्हन, नैहरे के बात छोड़ा, नैहरे वाला सुख ससुरे में नाई मिले जानू। चल आवा, चली बनाई जाए। ए, तनी सुना, जेठान हो, जेठानी मतिन रहा, बड़की माई हमार मत बन जा, जानू कि नाई? अरे बहिनी, जे जवान रहे उहई रहे, हम कुछ सास नाई बने के कोशिश करत है, चला। तू कैसे हमरे माई के ऊपर चढ़ू है, आ? अरे हम तोहे बहिनी प्रेम से कहत है, कैसन तू गोर्रात है? हट, हट, पहले तू यहाँ से। नाही, चल, चला किचने में दुल्हन। काहे खातिर से जाए बिना? अरे दुल्हन चला करवाए, जल्दी हो जाए। हमार आदमी आए जब कहे तब यहीं से उठब, नहीं तो ना उठब। अरे छोटकू जने के बात जिन ले, चला, चला कई जाए। वो सब मनसेधू हन, उन्हें सब का पता। कचर कचर करत हो, उससे पहले भी हमार सिर में बहुत दर्द होत बाटे। तू जा यहाँ से, हमें सोवे दे पहले भाई। हे बहिनी चला जानू, करवाई ले। जाबू की चिपलाबू यहीं? चिपलात नाहीं रानी, तोहू लड़की हो, हम लड़को और मेहरारू है, रची चल लपिया जाए, जल्दी हो जाए। अच्छा, ए लड़कोर है, हम लड़कोर ना है, तो चली हम पिरिंगी में दिन दौड़ी, इन हमार मुंह लखा दिन थोत है, तू जा, तू नहीं से जा, हटा, हटा, मैं बस चला मनई ने किचने में। ना जाबे, का कहे, जा। हे दुल्हन, चला मोर दुल्हन, चला मोर दुल्हन, ऐसे गुस्सा ही ना आ जाते। नहीं। जाबू कि तू ना जाबू? हमरे ठंडा लागत, पहले छोड़ा रजाई, छोड़ा, छोड़ा। हे दुल्हन, चला कौरा बार दे, ताप लहू, चला दुल्हन। लागत नहीं से ना मानी ही, एका के धैर्य तो तू सही हो जाइए भाई। चला हे दुल्हन। जा तू ना, हट, हट, हट। अरे दुल्हन, ये का करता हो तू? हे बहिनी, तू बजिंदा हो का? का रे माई? का बेटवा? आज गए रहे नरवा वाले खेतवा में, पिछोरवा हो रही है। हाँ, हाँ। तो गए, गेहुआ तो बहुत निक बा। हाँ। लेकिन सरे बछवा सर में परेशान कर दे, एकदम बेकार हो जाता। चल ना। हाँ। अरे बाप रे। अम्मा। का भा? का बा रे? का बा सरकत? हाँ? का भा? बैठा, बैठा, बैठा। भा का बताइबे, मुँहे बाहर आबी। हाँ, बताइबू। भा का बता? तो हमका हरदम मारत है, अम्मा हमें मार कर गया है। एक नई नई दुलहिन आई, हमें ठोक दे। का कहत है? ऐसे ठोकाइ गऊ। हम कहत रहली, "ए भौजी रे, देख भौजी हमार बड़ी बेइज्जती केले से, कपड़ा फेंक देले से।" ना मानू ना, समझ में आया? तू कुछ करत रहू का, तोहे कुछ करत रही? नाहीं, एने कपड़ा धोए कहे रहीन। हाँ। ए काहे हमें मारे से? हम कहे, "नहीं, झूठ बात, हम जाते पूछे।" गए पूछे, नहीं आए देस। हम कहे, "चल हमरे साथ रची किचन में हाथ बटवाई दे।" तब तक हमें दो लप्पड़ लगाए दे, ठोक दे। अरे बाबा रे बाबा। माई सुन, हाँ। एक दिन हमहू बताते, हम तो तोसी से बताए नहीं, भाई भाई और हम तो कहे घर की बात छिपाई ले। हाँ, हाँ। लेकिन का कहिए थे, हम एक दिन रहीन ना, कतौ रही, और पानी मांगे, खाना खेते में से आए, और पानी रच के बहरे में से बाहरे लेके निकली हो, का कहिए तो कर, वो सरवाई भाई हमार है, बताओ हमें कब इन्हें कितना कुल कैसे का का कहे, कमाई चला गए, जौन का कुल भेजी, और ई ससुरे हम ही के ना समझन, ओका लागन मारे गरिया, पानी ना दे दे सके उल्टा। लेकिन हम केहू से कहे ना कि जाए घर के बात आए है, नहीं, नहीं, आए बे, चला हो, ये सुधर जाए आप। हमें लागे बहुत छक गया है ऐसे। छोटकुआ जने मन बढ़ाए है न अम्मा। सुना, एक बात हम बतावत हई। हाँ। सारा हमार बेटवा बिगाड़े वाला है ओके। काहे कि एक दिन हमार बार झारत बांधत रही, हाँ। केहू से कहे ना आए। हाँ। और इतने जोर से चढ़ बैठा, कहत बा, "अपने से ना झार बांध ले तू, उही झरावे बन्हावे के बा।" इतने जोर चढ़ बैठा, हम तो गोड़ दबाए बहरे आ गया, केहू से कहे ना आए। कुछ ना, कुल ही कमी है, कुल ही कहे से। बतावा का कहिया थी, इतना बड़ा उ आज हमें धमकाए दी, हम तोहरे हमके मारी, मारे ना मारे, इतना उनकर गोराई कुल झर गयो, जौन फुलौरी के न्याय फूली बाटे। तू ऐसे पागल रहू है। पानी पूरी मुँह ले आई, तब मैं मरेंगे। हाँ भैया, अरे ऐसे काहे बोलत है, काहे नहीं आइबे? अब एकलौता हमार भाई है, बरच्छा में भला नहीं आइबे? हाँ, हाँ, आइबे। तनी उन कहीं गा है ना, आवे इनसे, तब उनसे कही ना का का चाहे, का का ना चाहे। सब नात रिश्तेदार जुटा रही त काहे न, अब सब न कही कि हाँ, तार बहिनिया कहाँ बाटे। अरे मलकिन। चला ठीक हो भैया ना, बाद में तुम्हें फोन करब। का भैया के फोन करे का? हाँ, नैहरे से फोन आई रहा। तो नैहर में तू हरदम बतियात रहा तू, कम से कम हम आई त हमें देखा करा, नैहर फैहर भुला जावा करा। तुम्हें समझाए है ना, ससुरे माई हमरे लगे त बस खाली हम आई। आ सुने, हमरे भाई के बरच्छा पड़ा बाटे, एकलौता हमार वही भाई है, ठीक हो? तो बरच्छा परब कहीं मनावे न बढ़िया उसको बरच्छा, तो का तू एकदम परेशान हो? चला तनी 3 भरे के हम एक हार बनवा देते हैं सोने के। हरवा का करबे, पागल है का? माने कुल हमार बहिन पहिन पहिन जइही निक निक, हम ही एक ना पहिन के जाई कहीं कि हाँ तोहार इतना अच्छा आदमी मिला, तू का पहिन ओढ़ के आई हो, सब पहिने ओढ़े निहारत है ना। पागल है का मलकिन, हम तो है ही ना, तो हार फार तोके का हम देखा करना। तोहार थोबड़ा में सब देखी कि हमार सब शरीर देखी का का पहिने है। ना, बल्कि पागल है, तोरे नाते जानते अपन ड्यूटी छोड़ दे, वैसे तो हमरे नाते ना अपन सजा सवर कुल छोड़ दे। पागल है, प्यार जहाँ रहत ना, हार सार भुलाए जाए जात। ए ना दिग्याड़ू, प्यार मोहब्बत कुछ नाई। पहिले जा हमें जौन कहती तौन बनवाए के लेके आओ, हमें बियाहे में जाए के। पागल है का रे? बाबू के मिलत बा पैसा टनटनाए के पेमेंट, तब बनवाए देब तोहे भाई, तनका सबर रख। टनटनाए के मिलत बा, चला हमें बनवावा टनटनाए के। अब भाई हम ड्यूटी ब्यूटी छोड़ दे, कहाँ से हम बनवाई बा भाई? पैसा कौड़ी हमरे लगे ना बा। जा पानी लेके आओ। ड्यूटी छोड़ा चाहे मत छोड़ो, उसे हमसे मतलब ना आई हो, हमें चाहे तो चाहे। कुछ ना, चला। हम कहते हैं ना, तनके हमार कपड़वा साफ कर दे, और का कह जात है, चटइये फटइये तनके साफ साफ कर कुछ न साफ करब। तुम कैसे हम थोबड़वा फुला लेते रे? तू बनवाइबा कि ना बनवाइबा, पहले ई बतावा। अरे समय आए, कोई समय सुकाल तब बने कि बनवाइबा कि ना बनवाइबा, तू दे खाए भरे के। हट, पगलात है। जाओ, जौन कहे पहले हमार कपड़ा धोए दो, ओकरे बाद जौन होए, होए। कैसे मुँह चिंगोरत है? का मुँह ना चिंगोरब? जौन हम कहब उतना समझ देबे कि नहीं समझबे? तब तो कहत रहा तोहर रानी बनाए के रखा, तोय हई पहिनाई, तोय हऊ पहिनाई, अब का थोबड़ा बनावत है यार? नहीं दे, चाहे दे। रानी होनी जानत हऊ, तब समय रहा, अब जानत हऊ, अब समय बदल ही गया। समय कुछ नहीं बदला बा, जौन हमें चाहे तो चाहे। ना पैसा अब हमरे बही। ना पैसा बा, तोहे बतावत है, रुको तनी। अच्छा, लागत कपड़वा धोए हमार गई क्या? उठा जल्दी, उठा, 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 जा, जा पहले लेके आवा, जा पहले। बनवाइबे कि ना बनवाइबे? पहले ही तू बतावा। बैठ। बनवाइबे कि ना बनवाइबे? अरे, तो हमारे ऊपर थरिया हुआ बे। नहीं, तू बनवाइबे कि ना बनवाइबे? पहले बतावा, नहीं तो बताई ही ना। बनवाइबे कि ना बनवाइबे? कैसन कमर कसत है रे? बनवाइबे हार हमरा भी कि ना बनवाइबे? बाबू के पेमेंट मिले दे। एक हफ्ता खाली बा हमरे भाई के साथ बरच्छा, यहू बता देत हई। 2-3 महीना भाई लगबे करे, जानत है पेमेंट उनकर होल्ड हो जात है ककदाए। 3 महीने में बनवाई तू का चाहत है, ये रोल गोल के पहिन के जाई का? मलकिन, बहुत नीक लागत तोरे ऊपर, ऐसे रोल गोल पहिने करा। काहे तोर भौजी इतना सज संवर के हार सार उनकरे बदे तो कुल बनवा दे उनकर आदमी। हाँ, तो उनकर बात तो अलग। तो रानी बनाए के रखब, इहाँ ना उतरा, उहाँ ना उतरा, बिस्तरा पे रहा, बिस्तरा से लात मत रखे। छोड़ा, जाए दो, कुल पुरानी बात हो, हम जौन कमो कहते। पुरानी बात हमें कुछ ना चाहे, हमें हार चाहे तो चाहे। का रे, का हो गया रे तोरे? बनवाइबे कि ना बनवाइबे? ना बनवाई। ना बनवाइबे ना दिगाड़ू, ना बनवाइबे, ना बनवाइबे। तू, अरे, अरे, अरे। अब तो एक हफ्ता कहत है, लेकिन अब ना करब एक हफ्ता, हमें आज ही चाहे तो आज ही चाहे, बस चाहे जौने कीमत पे। बनवाई, बनवा दे, बनवा दे, अरे, जल्दी एक हफ्ता से बनवा जल्दी। एक हफ्ता बनवाई दे, एक हफ्ता बनवाई दे। एक हफ्ता न चाहे, हमें आज ही चाहे। और तू जा, गाड़ी उठावे और बनवा के आवे। अरे, तुम्हारा कपड़ा उपड़ा धो जो पहले, तब जाब ना। कुछ नहीं धो, कुछ नहीं। जाते कि नहीं जाते, जाते कि नहीं जाबे? अरे, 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 मार रे, अरे, अरे, बाप रे बाप। हाँ, तो रानी बनाए के रखा, नौकरानी बनाए के बनाए ये है इन लोगों। मुंह मत रखा, जय जो। अरे, तो मरबे रे। जाबे नहीं जाबे। मलकिन, हम तोके जवन है ना, हार पक्का बनवाई दे, कपड़वा मार दो, धोई दे, नाहीं तो मार जहाँ जाए वाला है। नदी के गाड़ू, तोहार कपड़ा ना धोई दे, हम आपन साड़ी के चलबे, अगर तोहार कपड़ा धोई, कपड़ा धोई तोहार। इनकर कपड़ा चली, इनकर नौकरानी बन जाई। रानी बना है, नौकरानी बन जाई इनकर। ना बनवाई। लड़ा तो मरे मर जाबे, यहू बता देत हई। अरे माई रे माई, अरे बाप रे बाप। जाबे कि ना जाबे? जाबे कि ना जाबे? जा जल्दी। नदी के गाड़ू नहीं ते। आए हैं। अबे एक ही हफ्ता मेरे भाई की शादी बाटे, कुछ पहिने ओढ़ी ना, सब चमचमा के आए, हम तनिका कैसे जाबे? अम्मा हो, कैसे सुधरी, ऐसे लप्पर लप्पर मरही सबका हो? ऐसे तो हम ना दुल्हन सोचे रहे, हम तो इतना निक निक सपना सजा रहे, कुल सपना हमार माटी में मिली गया। का करे सुधरे? सुधरे के नान माई रे। हम तो ये कहब कि छोड़ दे, बातें खत्म, एके सारे के निहंग माई पाना नहीं, आपन ले जाए कतो देश परदेश लेके रहा है। ये सही कहा था। हाँ, कि तो छोड़ दे। अगर इनका ससुर के साथे रहा एक बार, तो इस कहे साथे रही तो ओका छोड़े के पड़े, और ना छोड़ी तो ले जाए अपन लेके आ रहे हैं अपन वहीं। हाँ, हाँ। ना लगत ठोकाई गेन। अरे माई, मेहरारू चले ले दौड़ा। अरे बाप रे बाप। बढ़िया बा, तू लात खा, बढ़िया बा। बचा ले माई, आवत बचा, बचा ले। निकल जैसे, निकल जल्दी ऐसे। नहीं भैया, बचा ले। शुरू में तो मना तू बढ़ाई ना। भौजी, नदी गाड़ू। माई, पानी एक लोटा लइया, ससुर तू जिया ना छोड़ा, अब हाय हाय आज यहीं बचावे। रानी बना रहा, रानी बेड के रानी रही ना, तब तो टीवी लगावत रहा, हमार रानी बेड ना छोड़ी, इस बैठ के टीवी देखी। अब का भोगा, भोगा, भले भोगावता। अम्मा, कभो अपने से लेके ना खाए हैं, और मेहरी ले जाके दिए थे खाए भी नहीं। भले तुम्हें तो जिंदा छोड़ रहे, मुआ ही दियो तो ठीक है। आई, आई, जिया छोड़। हम बहिन रहे अब्बे, तू सुअर कोई के ना, दे रहा। कोई घरे में ना कलस तोहार बियाह हो जा, बाकी ऊ कह देलस। अबे यही आ रही है, ये खड़े थरिये फेंकत रहा, खड़े थरिये। हाँ। अब आज का कहिए, तो आज रोवत है। चूल्हा तीसरे दिन फोरत रहन। तीसरे दिन चूल्हा फोरत रहन। माई रे, आज हम जान गए मेहरारू के पर चढ़ावे नतीजा का होत है। नहीं, और चढ़ा ले। और चढ़ावा। माई, अब समझ गए माई, मेहरारू को गोड़वा में दबावत रहा चाहिए ना, जितना ओकरे काबिल रहे माई। ओकर गोड़वा में दबावत रहा। जे गोड़ दबाओ, मूड़ दबाओ, कोई पीस के खिलाओ, बस हट जा। हट जा वाला। जा, जा, नहीं गोड़ धरा। ना, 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 गोर गोर चमड़ी ना निकलत भैया, हो सहुरवा चाही। माई, माफ कर दे, काली हो गया, सुधारे कोशिश कर, माफ कर दे। सुधारे कोशिश करत है ना? हाँ। ओका ऐसन कर, रखबे कि ना रखबे? हाँ? न रखब। न रखबे? हाँ, तो ओका छोड़ विदा करें ऐसे। अब लड़का सजाओ, ऐसा करा के जरूरत ए नहीं है। छोटकू, तोहर लल्लन टाप मारे दुल्हन के ही छोड़ दे। अब इन्हें माई, माई, हम जैसे मन बढ़ाए ले गई, वैसे धीरे धीरे काबू में ले ले, माई, अब लेकिन जा हम ससुर, फिर लात खा हमसे साथ ना। ना, लात न खा भैया। तोरे संगे केहू रहबन करे, जाऊ यहाँ पर लात खा चाहे सुधारा। जब सुधार लेही तब हम सब रहबन हाँ, करे। सुधार ले माई। हाँ, गटाई में अपन माला पहिन ले, लेके जा देश परदेश, उही रहे, घर में ठिकाना हमें माफ कर दे ना तो हम सब। तोहई माफ बा, तोहई माफ बा, लेकिन जा अपने दुल्हनी से पहले ओकर सहूर सिखाए ले, तोरे बस में होई। ए बूढ़ा, हाँ। ज्यादा महान हो तो है नहीं कर चली जा। ये जब सुधार लेही तब यही है। हाँ। हाँ। भैया जौन तोरे साथे गलत करे, ओके माफ कर, माई जौन तोरे साथे गलत। माफ के, हम तो भौजी जौन तोके मारे, चुप रहता। हम तो एक माई चढ़ाए रहे ओके। हम तो एक माई के बेटवा है, हम तो तोहे ससुर माफ ही कइ देब। तू जा अपने नानी के सुधारा उन्हें, हम ये रखब ना उन्हें। भैया, तोहे बताइ दी ना, हम ही कुल के सिखाए रहे, ऐसे ऐसे करा कर। सिखाए रहे ना। बस में जिन रहा कर। सिखाए रहे ना, भोगा अब तू के भोगे तोहरे साथे। सिखाए आप होगा, हाँ, जा, जा ऐसे निकला। बतावा, मन बढ़ावे के, इतना मन बढ़ाए देहेन कि तनी बेला काबू में नाहीं है। बतावा, आओ बेटवा, चला। साला खुद निहंगम है।